यार, आज झगड़ा करे में कहत बा, रस्तों में केउ भेटात नाहीं ना। चली देखी केउ भेटाई यार, देखी फिर झगड़ा आज कस के होई बिलवा तक। यार देखा इन्हें दादा दिखाता है, लागत इन्हें झगड़ा करे में मजा आए भाई आज। हाँ भैया, केस नाराज से देखाता, बड़ी उलझन में है, का बात है? गोरू का करता हियाँ तू? या लील गाय, छोटा गोरू हमरे हियाँ बहुत परेशान करता है भैया। हाँ। वह रखावत है आपन ये फसलिया। मतलब ये गेहूँ रखावत है? हाँ, गेहूँ, पेरा, गन्ना सब। आपन और दूसरे का रखावत है? अरे, दूसरे को ड्यूटियाँ तो करते ही। चला ठीक है। हाँ। दादा, ये रस्तों में कंडिया के पाथ दे भाई। ये भैया अपने नहीं आए का, काहे? एका हटवाए दा, एक ही ट्रैक्टर जाए वाला बा हमार। कहाँ ट्रैक्टर जाए इसी? हाँ। ई तो भैया, अब हम कैसे हटाए देब इतना जल्दी? काहे गरमाए के बोलता? एका हटाए लिया। जैसे हम ना हटवाउब तब का करबे? तब मार झगड़ा हो सकत है, का जान ला। हाँ। हाँ, दादा एका उठवाए देब। का उठवाए देबे भैया? अरे कंडिया उठवाए देबे यार, तू उल्टा सीधा समझे लागत है। हम जानी हमें को उठवाए देबे भैया। ना, ये तुमका का उठवाउब? चला ठीक है, हटवा दी, हम जात है फिर अब। ठीक है, हटवा देब। ठीक है। यार कैसे जाब यार? तोहार कपड़ा साफ बा हो? कपड़वा तो साफ बा। अच्छा, ये बता, कपड़ा हमार करबा का तू? यार, पहिनब यार, बराती जाए के बा यार। अच्छा, ये बताओ, बरतिया के जाए का है तुमका? पापा के यार, अपने। अरे यार, अबे ये तोहरे बाप बरतिया रह गए यार। नाही यार, छोट भरे के रहन, काव देखे ना हम। अपने पापा के बराती जाए बा यार। अच्छा। हाँ, दे दिया यार कपड़वा। का यार, का बात करे तू? हाँ यार, दे दिया। तुका अलग से कहत ही। अपने वारी से ना कहत ही, बराती के वारी से कहत ही। हाँ। तुका चले के बा, डीजे उजे जाए। हाँ। नाचा जाए यार, जो न होए देखा हाँ यार। यार, देखा जाए तो। तो समय समय होए ना। हाँ यार। लेकिन कपड़ा दे दिया। ठीक, देखा अगर हो जाना हो। हाँ। तुका 2 दिन पहले नौता दे देती। हाँ। तुका 2 दिन हुआँ जाए के बा, मतलब कहते ओका छोड़े के बा, छुरछुरिया छोड़े के बा। अरे यार, हमार पेट थोड़ो छोड़ा जो हमका छुरछुरिया छोड़े का देता तो तू? का बा यार? तुका यार, हुआँ गोला तमाशा में एक मारा छुरछुरिया उछुरिया, कम से कम लइके तो हुआँ चलबा बरातिया में। बतावा, नाचे वाचे व्यवस्था करे है कि ना? हाँ यार। हाँ। साड़ी है, एक ठी साया है, पेटीकोट है। का होई? वही पहन के यार तुका नाचे के बा। का यार? अच्छा, ये बतावा, तोहार बाप इतना खर्चा करे और एक ठी नचनिया ना वाला है पाए है? नाही यार, ऐसे बात ना है ना यार, तुका नाचे के बा पहन के ना। नाही यार। यार, तुका हुआँ नाचे के बा और जमावे के बा यार तुका। का यार, हुआँ जमाउब ना, अब्बे खुआए हुआँ, बतावा ता। अरे यार, कहत ही यार, तुका हुआँ नाचे के बा, जमावे के बा। जमाउब ना भैया, तुमसे यार इतना देर से बतलात है, और यार हमार मुँह गए सुखाए, कोनो व्यवस्था करा। केस व्यवस्था बे? अरे यार, कब से बतलात है यार, भूख लागी है, थोड़ा व्यवस्था कर दा खाए पिए के। चला अब्बा देखा जाए, गेहूँ अब तो सिंचबे करती, चला अब्बा गन्ना सन्ना तूरा जाए। थोड़ा जल्दी कर दा ना तो ऐंठ जावे अब्बा। ऐंठ ना बतौबा, अब्बा निपुर जाबा। का है? ए बे रुक, बीच रोड में काहे चलता है भैया? कहाँ बीच रोड में चलते? किनारे ना चल पावता है? काहे इतना रोबाता तू? हाँ, रुक। जौन बोले को हमका बोला। ये तोहार रिश्तेदार हैं का भैया? हाँ भैया, हमारे रिश्तेदार हुए हैं। अरे यार, रोड जो ना बना सबके ताई, तो रोडे छेकाई चल गया। यार, कहाँ दादी देता पानी भरा, गेहूँ सींचा, वहीं कुछ जाएगा। कूद ना जाते भाई, जब इतना तुमका एतराज बा, अरे यार, रिश्तेदार से बोले चल। अरे बस करा यार, उल्टा ना बोला चल बे, यार। कूद हो जा, चल, हाँ। अरे यार, अरे यार। हियाँ भैया, हियाँ, हियाँ। का भैया? अरे कुछ रखा खावा भाई, भूख लागी हमरे यार बहुत। जौन तू है तो वही मुँह हेरत है यार। तू दे, तोर देखी। यार, हमें पैजामा में का हाथ डालता भैया तू बिना पूछे? यार, का बताई, तू हमरे थैली में डाले तो ना। चलो ठीक है, कैसे जुगाड़ होए खाए वाला हो? चला यार, कोनो व्यवस्था करा जाए फिर। चलते हैं कहूँ आज खेते में कुछ मिले। हाँ यार, चला। गुजार, गुजार नहीं सारे खावा जाए। हाँ। चला फिर आओ चली। बाहर लोटी पोटी जाए। चला ठीक है, चला फिर चली। चला फिर। हाँ, चला, चला, चला फिर। गन्ना बेच के चुम्मा लेहब हम बैसाख में, चाहे मिल जाए चीनी खाक में। हाँ भैया। आय? ई कहाँ रहा तू जौन अबहीं गावत हा? कहाँ रहन का? तू तो लीलगाह रखावत हा सुबेरे से। का करी, खेती आय आपन न रखाउब, के रखाए? तोहरे सब बाबा बाड़ी बा। एक चीज बतावा। हाँ। यहाँ बैठा, यहाँ बैठा। का भैया? हाँ? ये बतावा, 11 बजे से आज सूरज निकला है। हाँ। आ तुहैं एक हफ्ता होइगा नहाया ना, आज नहाए के मौका ना पाया। गंधात है, कैसे तू केकरे बगल बैठत होबे? हम पहले सुना। हम जब बैठित केहू के लगे ना, तो धरे रहित परफ्यूम। सट दे मारी दोनों तरफ। अच्छा, वैसे मनइवो तुहैं मिलत होइहैं, जो जेकरी बगल बैठे दियत होइहैं। और ठंडी में बतावा के नहाए? हम तो भाई ऐसे बगल ना बैठे दिए, बहुत गंदा मनई है। एक हफ्ता होइगा नहाना ना, इतना घाम खुले हुए। और राजू, नहा लेब तो वजन कैसे हमार बढ़े? एक परत जौन एका लपेटे है, और नहाए के बाद वजन घट न जाए हमार? घट जाए। सही कहा था, तोहार बात सही बा। हाँ तो? हाँ भैया। हाँ? अरे नहाए वहाए कुछ जा, नहाए वहाए लिया भैया। नहाने से शरीर फुर्त रहत है। जा नहा। हम नहाब ना। काहे? जे नहाए बा, उन्हीं कौन उचार लेता। अरे भैया, नहाए खाए के देहिया हिगरी रहत है। ई बतावा, हाँ। जे नहाए बा, उहो मेहरारू के लगे लेटत है, जे नाय नहाए बा, उहो मेहरारू के लगे लेटत है। भैया। कौनो अंतर बा? नाही, कौनो अंतर ना, लेकिन जे जात मेहरारू के लगे, तो नहात जरूर। हाँ। हाँ। ओका नहाए के चाही। अच्छा, हमसे लड़ा ना, हमार 61 किलो का कहा दिन वजन बा, और एक आध किलो और बढ़ाई द्या, ठीक बा? तो वजन बढ़ाओ तो आज बढ़ाओ भैया। हाँ, हमार बात कौन मनबन करबे? एका लील गहवा रखावत हा। हाँ। ए, सुना पहले। हाँ। आज बुआ आवत यहाँ है। कहाँ से? अरे आवत यहाँ अम्मा वाली। हाँ। परोमे वाली। हाँ, तो? परोमे वाली आवत यहाँ, और कहे रहीन, काव कहतिन, कलिया फोन करे रहीन हमसे। हाँ। तो कहिन, "भैया, बिहान गन्ना वन्ना तूर के रखे रहे, हाँ? हाँ। और खिचड़िया काव कहतिन अउबे, तो अपन उहे रसियवा और फरो वरो बनाए दिया।" अच्छा, अच्छा, तो गन्ना वन्ना कहाँ से करबे भैया? जाई अपने में से लेके आई तूर के। हाँ, जा, बिल्कुल तूर लावा। कुछ बचा बा कि सब तूर लइ गा? हाँ? नहीं बा कुछ अबे, थोड़ थार बा। चलो ठीक बा, हम जात हई। जा, जा, तूर लाओ भैया, इंतजाम के रहा। दादा यार, बहुत बढ़िया गन्ना बोए हैं, अठी लपकौआ गन्ना बोए हैं पूरा खेतवा में। हाँ? हाँ। चला अपने सब तूरा जाए, बढ़िया चूहा जा, मजा लेन जाए। अच्छा। चला ठीक बा। चला ठीक चला भाई, चली जा, जा, चला। हाँ, हाँ, चला। चला। अच्छा यार, ये बतावा, हाँ। गन्ना खेतवा कहाँ बता यार, इतने दूर से लेके आवता है यार। थोड़े दूर और बचा, बचा लइका। यार, इतना दूर से लेके आवता, हमारे एकदम थकाई लग गया यार। थोड़ी दूर, थोड़ी चला यार, चल, चल, दऊ चली भी का? हाँ, चला, चला। यार, हाँ? गन्नवा खेतवा त आई गए। हाँ? अमन? हाँ? यार, गन्नवा त यार, या खेतवा में पहुँच गया हो अपने सब। हाँ यार। यार, लेकिन हमरे भाई गन्नवा तोड़े बहुत देर लागत है यार। हाँ यार, अबे क्या हमें डरे ना लागत है। और का यार? ए भाई, हाँ। भूख हमरो लाग है यार, तू तुम्हारे हिस्सा धन तू ले, हम नहीं यार, लखी यार। और का? आपन आपन हिस्सा तूड़ा। अरे यार, देखत है ना, दादा आई हैं, दादा मार पटरा कर दिए हैं भैया अपने सबका। आपन हिस्सा तूड़ा। आपन आपन हिस्सा तूड़ा भैया। चला भाई तूड़ा। हाँ, तूड़ा भाई। यार। अरे यार अमन। हाँ। अरे हमार गोड़वा मुचुक गया यार, तुरंत गन्नवा भाई। का भा यार? अरे भाई, गोड़वे लागत मुचुक गया यार, गन्नवा तुरंत। अच्छा, कैसे होई फिर? यार, एक काम करा भाई। हाँ। हम लखत रही, केहू आवत ना, ना, ये बहाने लखत रहा। लेकिन यार, ऐसा ना चले। तो यार, हमरो हिस्सा तूर ला भाई। लेकिन यार, तुम्हें कुछ खवाए पड़े। का खावा भैया? बस वही क्रीम बन खवाए दे। चला ठीक है, हम खवाए दिए। हाँ। हम तुमका बढ़िया खवाए दिए, हमें तो तूर लाए, हम चलते हैं। लेकिन देखत देखत रहे, दादा आवत तो ना आया ना, दादा ये हमरो ताई यार, हमरो ताई। ठीक है, लाए दे तोहरो ताई, हाँ, लेकिन हमारा हिस्सा लाया दू दू गन्ना भैया। हाँ, हाँ, ठीक। ठीक है, हम चलते हैं। ठीक है, बैठा। चला, अब सब थोड़ा यार, कहीं गन्ना लेके आया, रिश्तेदारों आवत है, कहीं देखी, बचा भाई, सारे भैया। हम तो चलते भैया, आपन बढ़िया जो ना, अब इनके संझल मुँह लात खाए, आपन तूरत हैं। अब हमका गन्ना चूर मिलबे करे भाई, चलते हम तो। हाँ यार, हाँ, तूरे तो क्या देखा? इनके तो गन्ना कहाँ मने हुआ ही है यार, एकदम से मार। ए, ए, के आया भैया, गन्नो तो तूरत हा? अरे भैया। ये भैया। तोहार घर कहाँ है? हमारा घर यहाँ ही हुए। कहाँ है तोहार घर? मेड़वा के लगा हुआ है भैया, भैया। मेड़वा के लगा? हाँ। केकरे, केकरे गन्नो तूरत आई तू? हमका ना पता बाटे। भूख लाग रही है, बस कहीं आई गई, थोड़ा हम अरे यार, भूख लाग रही, कई जने यहाँ तू? रहन दो, तीन जने, एक जने बैठे रहे। अरे यार, ये फंसाई के हमका चला गया यार। बे, फंसाई के अपने सबका चला गया। तुमका पता नहीं ना ई कि लंठ दादा गन्ना आई। अरे भैया, हमका ना पता रही सी। पैसा रहू फंसाई के हमका चला गए दोनों जने का। छोड़ दे भैया। छोड़ब ना दोनों जने का। नहीं। कि आज के बाद गन्ना तुरब्या तू? नहीं। पता ना कहाँ है। अरे यार, मारे बा, तो तू उठ आए बा भाई। गठियो मारे बा, तू उठ आए बा। ए, यो, यो, यो। हाँ यार, हमका धोखा दे दिया यार, हमें सबका यार, देख, नौरा यार, बलुआ मारी से यार। मारे यार, एकदम, हाँ यार। हटो तो तू डारे एकदम। यार, हम तो कहन गन्नो तू लाओ, ता चूहा जाए, सबने मौज मस्ती यार, तू वहाँ धोखा दे के चला आया, बतौबो ना करे कि या जान बचा के भागे ना यार, का बताई? हथवा, हथवा बहुत बुरा मारे बा। हथवा एकदम लटकाई लायक होई के बा। चलो ठीक है, चल, चल बे मक्खन ब्रेड खाई, जा दे ना, गन्ना ना खिला, जा दे। चल मक्खन ब्रेड खाई, चल। क्या यार? चल, जो कहे खवा लेकिन आज के बाद ऐसा